और भैया रे, कैसे अहा? उम्मीद है कि सबने भलेन होब्या। अब भगवान से हम इहे कहब भाई कि सबने भले रहा। तो भाई, जैसे कि जानत हा, कुछ लोग, मतलब कुछ आदमी ऐसे हैं जेकरे ऊपर कौनो मुसीबत पड़ा था, चाहे छोटी मुसीबत हो, चाहे बड़ी मुसीबत हो, तो बेचारेन वह परेशान होइ जात ही, डेराइ जात ही कि भगवान अब का करी। काहे कि देखा, उन डेरात ही उन्हीं जौन बेचारेन गरीब रहत ही। मान ला जेकरे पास पैसा वैसा है, तो उन तो अपन जानत हैं कि जौन है निपट लेबे, लेकिन जौन बेचारेन गरीब रहत ही, उन डेराइ जात ही, और दिमाग उनके हैंग करे लागत है। तो भाई, उनसे हम इहे कहबे कि कौनो मुसीबत होए, अगर कौनो दुख परे, तो घबरा न करा। ए बरे घबराए से न, मतलब, वो दुख न दूर होई, बल्कि ई सोचा कि ऐसे, मतलब, का करी कि ऐसे छुटकारा मिले, ओसे लड़े के सोचा, ओका छोड़ के भागा ना, और फालतू टाइम वेस्ट ना करे के चाही। अभी सोचे कि भगवान का करी, कैसे करी कि ऐसे छुटकारा मिले। तो जब ई सब सोचबे, तो जौन है अपने आप रास्ता निकल जाई। जब अगर सोचबे न करबे तो रास्ता न निकली भाई। तो सीधी सी बात यह है, खुदो सोच ले कि जैसे मान ले अगर दुख आए सकत है तो सुखो आए सकत है भाई, ऐसा नहीं है। जब मुसीबत आए सकत है तो ओके समाधानो होइ सकत है। लेकिन जब तक कुछ करबे ना, तब तक कुछ न होई। अगर सोचा कि मूड़े प हाथ धइ के बैठ जाई और अपने आप दुख दूर होइ जाई, तो ई चीज़ न होइ पाई भाई। ओकरे खातिर मेहनत करे के होई, परिश्रम करे के होई। लोग बाग से पूछा भाई कि कैसे करी, अगर तोहरे समझ में नहीं आवत है तो जे तोहरे जानकारी में होए कि हाँ भाई, एन हमका सही सलाह दे सकत ही, तो उनसे बात करा भाई कि बतावा अब हम का करी, अब हमरे समझ में नहीं आवत है, अकेल बाटे, अब बतावा जौन कहा उहे करी। तो भाई देखा, दुनिया में हर इंसान एक जैसे नहीं रहत है, सब केहू न केहू तो समस्या के समाधान बतौबे करिहें। तो भाई देखा, ई मुसीबत और दुख ई सब अपने हाथ में नहीं है, ई सबके ऊपर आवत है। तो हम ये कहब भाई कि ओसे लड़ा, ना कि ओका छोड़ के भागा। जब तक ओकरे बारे में सोचबे ना, वो दूर न होई भाई। तो हमार इहे उद्देश्य बाटे कि समस्या के समाधान करा, छोड़ के भागा ना।